पैसा ऐंठित है। अरे खिचड़ी नंगची आए नहीं, चली जाई अपन ब्यूटी पार्लर, अपन सामान वामान ले आई जाए, अपन केराटिन, वैक्सिंग, भौंहा उहाँ सिट्ट करा लाई, सब काम करवाई लाई। सासू अम्मा, हे सासू अम्मा। अरे पतोहिया, ले आई खाना बनाए के? हाँ सासू अम्मा, देखा तुम्हरे मन पसंद कई है, आलू का पूड़ी बनावा है, यही मइहाँ घिउ लगाए के लावा है, लियो खाए लियो। अरे वाह पतोहिया, ये तो हमार बहुत फेवरेट खाना है। ठंडी मइहाँ हमका आलू का पूड़ी मिल जाए, समझो कुछ मिले और चाहे ना मिले। हे बहिनी होरी, जब तक सासन कइहाँ खुश न करब, जब तक सासे मर जाल कि 1 रुपया निकाल दिए पतोहन खातिन। अब देखो कैसे हम पैसा मांगित है। हमार मनसवा बम्बई से पैसा लगावत है, अब बूढ़ा सब अपने बिटिया मइहाँ सब ये घर मा खोस देती, बेटवा बिटियन मइहाँ, हमका देती नहीं ना। अब जाबे ब्यूटी पार्लर आ नैहरे जाके खिचड़ी करे, तिनी के एक्सिन वैक्सिन करवाए लई, नखुनी उखुनी नेल्स वेल्स करवाए लई, का नाम है कि फेशियल करवाए लई। हाँ सासू अम्मा, एक बात कहवइया रहेन है। हाँ बोल पतोहिया, बता। सासू अम्मा, अब खिचड़ी नंगची आबे भई नैहरे जाइन का है, त थोड़ी सी साड़ी वाड़ी कपड़ा लत्ता ले आई, त पैसा तो तुम्हार बेटवा पठौबे भई होइहैं। हाँ रे पतोहिया, पैसा तो पठाइस बेटवा। तो सासू अम्मा, 2-3 हजार रुपया दे देतू, साड़ी कपड़ा लत्ता ले लई त, पहली बार भतीजा भवा वहू खातिर ले लिया बे, थोड़ा सा ब्यूटी पार्लर मइहाँ काम है। चल अच्छा पतोहिया, आज हमार मन खुश कर दिया आलू का पूड़ी बनाए के। ले, ले ले पैसा, अब कहाँ थे तो, अब बहुत दिन बाद खर्चो पानी तोहू के तो चाही। ले रे पतोहिया ले, अपन खर्चा पानी के तोरी कइहाँ 2-3 हजार रुपया है, होइ जाई। चलो यतने मइहाँ तो हमार पूरा समझो मेकअप, ब्यूटी पार्लर, सारे काम होइ जाई हैं। अम्मा, हे अम्मा। का है हमारी बिटिया, काहे रोवावत ही? ए अम्मा, तुम तो कह रहा कि भैया पैसा लगाई तो फीस भर दिया बे। हे अम्मा, हमका 2000 रुपया चाहिए कम से कम। हाँ, नहीं तो हमका स्कूल से निकाल दिया है मैडम। अरे बिटिया, कहा तो रहन तब भुलाइन गए ना। देख लिया पतोहिया का पैसा दे दी ना। ए पतोहिया, उमा माँ से 2000 रुपया हमरे बिटिया का निखार के दे दिया। कॉलेज का बहुत जरूरी, स्कूल का नहीं निखार दीन जाई हमारे बिटिया। उ का है ना, पढ़ाई बहुत जरूरी है के, अब की 12 क्लास है। यतनी मेहनत करके आलू का पूड़ी बनाए के बूढ़ा कइहाँ चापलूसी करके तो हम 2-3 हजार रुपया पाएन। चलिए बहिनी, का दे दई हम। लेकिन सासू अम्मा, हमहू तो जरूरी रहा है। हे पतोहिया, तो दई दे, हम पक्का वादा करी था कि हम उधार व्यवहार मांग के 2-3 रोज में तोहका हम व्यवस्था कर दिया। अब तो खिचड़िन के कई रोज हैं, फिर अपन चली जाइसु, शॉपिंग वॉपिंग करी आइसु। हाँ भौजी, हमका दई दिया, 12 क्लास का पेपर नहीं दिए, हमका ना मिली। वो का है ना कि मैडम सख्त कहिन कि आज अगर फीस न लइहा तो निखार दियाबे तुमका स्कूल से। दई दे पतोहिया, दई दे, तोहिका हम उधार व्यवहार मांग के फिर हम दई दियाबे। ठीक है फिर सासू अम्मा, दई दिया, वो का हम बताई। लिया नंदरानी, अब तुमका जरूरी है तो। ठीक है, जौन है कि भौजी, पढ़ाई ज्यादा जरूरी ना भौजी। अम्मा, हम जाई थे स्कूल है। हाँ बिटिया, जा फीस भर दिहस। इतनी मशक्कत से सबेरे सबेरे हम आलू उबाला है, पूड़ी बनावा है बूढ़ा खातिर, बता हम 1 रुपया नहीं पावा इनके मारे। नंदरानी का पढ़ाई लिखाई का पाछे बहुत पैसा रुपया जात है। एक तो महंग स्कूल में पढ़ौती है प्राइवेट में, यहाँ जतना हमार मनसवा कमात, हमार देवर का पढ़ाई लिखाई में, हमार नंद का पढ़ाई लिखाई में जात है। ई घर में तो जैसे हम कुछ अब्बे न करे ना। जा नंदरानी स्कूल है, अब तुम्हारी पढ़ाई तो हम पढ़ाई करवउबई। सासू अम्मा, खाई लिया और पूड़ी लिए खोए तो बताई दी हम। पतोहिया, तोहू खाई लिया, हमका खातिन होई जाई है। अच्छा खासा आज चली जाई तो ब्यूटी पार्लर, आज जौन है फेशियल एशियल करवाए आई था। एक तो भगवान हमहू कइहाँ करिया लोठर बनाए, तनी गोर गार बनाए होती तो काहे इतना फेशियल करवावे के पड़तई। ननद घर लुटनी है दैया दैया, ननद घर लुटनी है दैया दैया। सासु मांगै साड़ी, जेठानी मांगै लाकिट। सासु मांगै साड़ी, जेठानी मांगै लाकिट। ननद मांगै लहंगा है दैया दैया, ननद घरे लुटनी है दैया दैया। इनके तो पढ़ाई लिखाई हम निखारबई बा। अबहिन 12 क्लास पढ़ाए रही, अतने हाही फाही स्कूल में, यहाँ फिर कॉलेज में पढ़ाई है तो वही में फीस फास जाए। अब हम इनके पढ़ाई सत्यानाश करवाए देत। नाजुक नरम कलाई रे, पनिया कैसे जाऊं? नाजुक नरम कलाई रे, पनिया कैसे जाऊं? पनिया कैसे जाऊं, पनिया कैसे जाऊं? नाजुक नरम कलाई रे, पनिया कैसे जाऊं? अपने ससुर जी के बहुतई दुलारी, बहुतई दुलारी हो, बहुतई दुलारी हो। लगउतू अपने चेहरे पे, हमारी ग्लो करा करतू है। कहाँ बच्ची छोटका काव लगाइत है, हमार तो नेचुरल भगवान यहाँ चेहरे बनाए। एक हमहिन पंचन का भगवान करिया लोठर बनाए के दिहिन कि ब्यूटी पार्लर जाए के ना, अगर फेशियल एशियल करवाओ तो लागत जैसे बकरी चराए के आयन। का छोटका, आज बड़ी गुस्से में लागी रही हो? काव करी बड़की जिज्जी, तोहिन बढ़िया, तुम्हारे घर बढ़िया है। कैसे? अउ का, न सासु न नंदा, जियरा बड़ा नंदा। अब हमरे देखतु नहीं, एक दियावर एक नंद। अबहिन मनिहा न बड़की जिज्जी, काव बताई अब घर के लीला अपनी, अपने बूढ़ा से अबहिन 3000 रुपया मांगिन कि दइ दिया, तनी फेशियल वेशियल करवाए ली, वैक्सीन, करेंटीन, फलाना ढिमकाना सब जौन जौन होत है ब्यूटी पार्लर में सब कराए आई जाए, खिचड़ी करे जाए के नैहरे, आ तनी साड़ी धोती ले आई। मनिहा न बहिनी, हमार नंद आए पाछे से रोआवत गावत, कहत हमका जौन फीस दइ दिया अम्मा, आ नहीं तो हमका स्कूल से निखार दिया है। आ बच्ची जौन मशक्कत से पउबो भइन ना 3000 रुपया, सब वही का दइ दीना। आ मनिहा न बड़कई जिज्जी, अपने बुढ़िया का यहाँ पटावै खातिर आलू का पराठा, सबेरन से आलू का पूड़िन में जुटी रहन कि वही का खुश कर दई, त पैसा दिए। अब सब पैसा चले गए, हमार मूड एकदम टनक गवा। ए छोटका, तुमका तो और खुश होए के चाहिए, नंद है, द्यावर है, हमरे घरे तो कहू नहीं तो हमार ऐसा जूबत अकेले, ऐसा जूबत कि पूछो ना। अरे तुम्हार किस्मत बढ़िया कि तुम्हार घर हरा भरा है, तुम्हार जौन है सास है, नंद है, द्यावर है, हैं? अरे खर्चा वर्चा तो लगता है, फैमिली परिवार रहत तो। हाँ बड़की जिज्जी, तुम कहा झेले क हमका परत, बनावे खवावे का हमका परत, तो हमका नहीं जानी परत है। अरे हमका तो तुम्हारे जैसे फैमिली अच्छी लागत, कहू नहीं बढ़िया खाओ बनाओ, मनसवा खवाओ, लड़िकन का खवाओ बस ही। हमरे तो एक तो हमरे मनसेधू पैसा कमात हमार मनसवा, आ हमका हमरे हाथ में धरते ही नहीं है, का करे, अब सास है रोक लगाए बैठी, तो हमरे हाथे में कैसे आवे रुपया एक? अरे हमरे हाथे में आवे तो भला अपने हिसाब से भला उड़ी आओ खाई। देखा भाई, फैमिली परिवार द्यावर नंद रहा तो खर्चा उठावे पड़ते है। अब अपने घर की तुम बड़ी बड़कवा आई हो, जिम्मेदारी तो समझिन का परी। अरे बड़की जिज्जी, जहिके नंद द्यावर नहीं वहाँ भले है, जिम्मेदारी तो नहीं उठावे का परत है। अब मनिहा न बड़की जिज्जी, कौनो सत्य माध्य स्कूल में हमारी नंद का नहीं पढ़ौती हमारी बूढ़ा, प्राइवेट स्कूल में, यहाँ प्राइवेट कौन डिप्टी कलेक्टर बनवावे का है। सारी फीस समझो हमार जौन मनसवा कमात है, सारी फीस वही में इनके पढ़ाई में द्यावर के नंद का जात है। बहुत जोरन से गुस्सा लागी आज, हाथे में आए पैसा चले गए। चलो का करिहो, अब द्याबे करिहे सासू अम्मा से अपनी फिर मांग लिहो। अब देखो फीस का जरूरी भाई, पढ़त लिखत तुहार नंद बरहा है, अब की जानम। हाँ, अब की बरहा है, गया करिहे। लेकिन कुछ कहा तुहारे नंद है बड़ी बढ़िया, सीधी साधी बिचारी, आ न केहू के घरे दुआरे आवे जाए, न केहू से फालतू बात बात कही करे, आ पढ़ाई लिखाई में तो तेज है। यह मनई कहत है टोला मोहल्ला के हमारी नंद बड़ी तेज है। अरे तेज हर चीज में अच्छी तो का भा, हमार तो ऐसे नुकसान हुन जात है के पढ़ाई के पीछे, न तो कौनो शौक सिंगार करे के मिले न कुछ। अब तो इके हम पढ़ाई छोड़ाइन के रहब चाहे जौन होई जाए। का यार छोटका, कुछ कहे का? नाही बड़की जिज्जी, लाओ अच्छा हम पानी भरी लई। हाँ देखो कपड़ा ऐसे पछारे लई तो भर लिए वाए। हे विनीता, आज तो फीस भरिन दियो, काली आई है स्कूल अब। अउ का काजल, अउबे काहे ना, हमार अम्मा फीस दे दीस, भर दीन, अब तो पेपरो दिए का हमका मिल जाई। तोहार तो अच्छे नंबर आई हैं, तुम तो पढ़े में क्लास में सबसे तेज हो। हाँ, हाँ, वो तो अउबे करिए, वो तो हमका फुल कॉन्फिडेंस है। चलो अच्छा घरे चली, भूख लाग, भौजी से कही नीक नीक बनाई दे कुछ। सबेरे हमार भौजी आलू का पूड़ी बनाई रहे, बहुत टेस्टी। तोहार भौजी बढ़िया बनी, हमार भौजी तो कुछ बनौते ही नहीं ना, वहाँ दाल भात, वहाँ खिचड़ी उसाई के रखी दिया था। हमार भौजी तो बहुत बढ़िया तो है ही। चलो फिर संझा के मिले विनीता, ठीक है? ठीक है काजल। ये अशोक, जही जही बीत तुमका सिखाए ना, वही बीत वही बीत करे, ठीक है? अब हमारी नंद अउतई होई। अरे ठीक है बुआ, तुम टेंशन ना लियो, हाँ। बस एक बार हमारी नंद, हाँ, तुम्हारे कहे में परी जाए, समझा, कौनी तना बात बात कही तुहार शुरू होई जाए, इका पढ़ाई लिखाई सब छोड़वाई दिहो। ऐसा लइके इका जाए के शादी बियाह कई लिहो कोर्ट मैरिज वैरिज। हाँ, जौने हमका शादी बियाह में पैसा भैया न लगावे का पड़े, नहीं तो यही की पढ़ाई लिखाई में, के पढ़ाई लिखाई में बहुत पैसा लागत, हमार जू भी आए गवा। एके पढ़ाई लिखाई के पीछे हमहू का शौक सिंगार कुछ नहीं करे का मिलत है। तुम टेंशन न लियो बुआ, ऐसा झांसे में लउबे ना तुम्हारी नंद कहीं। देखा सुनम ठीक है कि नहीं, सुंदर उंदर होई तो बियाह हम कर लियाब, हाँ, कोर्ट मैरिज कर लियाब, तुम टेंशन न लियो, तुम्हारी एको रुपया न लागी। अरे बहुत सुंदर देखे सुने में बस अउते होई अब भाई। तब ठीक है, हमहू कहिया फ्री फंड का लड़की मिल गई, काहे का हमारा जौन रुपया पैसा लागे इतना। बस कौनी तना इनका लइके घर से निकाल के भैया चले जा, हाँ, नहीं तो एक बार हमहू खर्चा से छुट्टी पाई, पढ़ाई लिखाई के बंद हुए सब। तिनिक मीठी मीठी बातें करे, तिनिक अच्छे से जौने पट जाए जल्दी से। अरे बुआ, हम पुराने खिलाड़ी हन। जाने केउ आवा हमरे घरे, लागत है भौजी के नैहरिन का केउ आई। भौजी, हे भौजी! आइ गई नंदरानी। अपने स्कूल के फीस वीस भर दिया रहा है कि नहीं? हाँ भौजी, भर दीना रहा है। हे भौजी, के आया आवा है? इनका नंद तो बड़ी सुंदर है। आही बहिनी, हमार भतीजा आही, हमार नैहरे का। ए भौजी, अच्छा कुछ बनाई दे तो, भूख लागी, स्कूल से आन, खाए लई त। ए बहिनी नंदरानी, बनाई तो दई था, अब मेहमान आए, हमार भतीज आही, इनके लगे केहू बैठे को तो चाही। आ सासू अम्मा का जनी कई के दुआरे चली गई हैं। तुम बैठा बतलाओ तो दी, हम कुछ बनाए के लइके आई थे। ए भौजी, हम का बतलाई इनसे, हम न जानी न सुनी। जान पहचान का विनीता जी, जौन है कि हमारी बुआ का नंद आई तो जैसे बुआ, जैसे तुम हमारी बुआ, तो भाई वहाँ बैठा हुआ है, हमहू तो तुम्हार भतीजे लागी। देख लियो, तुमहू उनकी बुआ लागा, बैठ जा जाए। चलो भौजी, हम बैठी है ना, जा अच्छा बनाए लाओ, यही से हम बैठी जाए थे। अरे बुआ, ऊपरे बैठा हुआ है खटिया पे यहाँ। बस एक दई हमार नंदरानी पटि जाए, हमार भतीज इतना चालू चंट है कि हाँ, इनका उड़ाइन लई जाई, भगाइन लई जाई। है तो टोला मोहल्ला का रही अपना, लइके हमारे टोला मोहल्ला में नैहरे। कहि दिया भाई काम करी, अब नंदरानी के पसंद रहे तो इमा हमार पंचन के कौन गलती? नहीं, नहीं, हम हियाँ नीचे जमीनी में बैठी जाबे। अरे बुआ, बैठा हुआ है, बुआ आई हूँ, काहे शर्मातू है? चला, बहुत जल्दी एक्शन लइ लिहिस। जल्दी से जाई, कुछ बनाए के लइके आई। आओ ना बुआ, बैठा हुआ है, आओ ऐसी। सच बताई विनीता, तुम हमका बहुत पसंद है यार। इतनी अच्छी, इतनी विश्व सुंदरी तो लड़की हम आज तक का नहीं देखेन। अरे बुआ उआ जो आही तो आही, अब हम तुमका बुआ ना कहबे। तुम हमका बहुत पसंद हो, बहुत, जौन है बहुत, इतनी अच्छी तो हम आज तक का हीरोइन नहीं देखा। सही में? अच्छा, तोहार नाम का है? आज पहली बार जिंदगी में केहू इतनी तारीफ करा हमारी। अरे विनीता यार, हमार नाम अशोक है। अच्छा, वो सब ठीक है, थोड़ा पछड़ के बैठा, हमका अच्छा नहीं लागत है, हमका बहुत अनकंफर्टेबल फील होत है। अरे यार, अनकंफर्टेबल का मारो गोली। हाँ, तुम हमरे लगे बैठो एकदम, जानियो, हम तुमका बहुत पसंद करे लागे हैं। एक बात बता, हमारे साथे बियाह करिहो? ई का कहत अशोक, तोहार हमका व्यवहार किंचव अच्छा नहीं लाग। 2 मिनट में यहाँ बहिन बातचीत करे, तनी नजदीकी बढ़ावे लागी, आ सीधा बियाहे खातिर प्रपोज कर दिहो। ई हरकत हमका कुछ अच्छी नहीं लागी रही। हम तो चलो रिश्तेदारी के नाते जौन है कि बात कर ली ना कि हमारे भौजी का भतीजा हो। तब का भाई यार, हम कुछ गलत थोड़े कहेन है, बियाहेन खातिर तो प्रपोज करेन है। देखो, अब ज्यादा हमरे नजदीक आवे कोशिश ना करे। वो तो हमार भौजी कहि के गई, तौन हम इठही बैठी गए ना, नहीं तुम्हरे जैसे शरारती लड़कन के साथ ही हम बैठबे न करी, तुम्हें बातन में यहाँ आइ गए ना। तुम्हरे हियाँ मेहमानन की यही तना मेहमानी करी जात है, बेइज्जती करी के। अब तो हम बुआ से बतौबे कि तुम्हारी नंद बहुत ज्यादा जौन है हरामखोर है, सीधा मुँह पर हमारी बेइज्जती कर रही है। तुम का बतइहो अशोक, बतौबे तो हम जौन तुम हमरे साथे बदतमीजी कर रहे हो। हे नंदरानी, का होई गवा है? काहे गुस्सान है दुई जने? लिया गोभी गोझिया बनाए के लइके आए ना, खाए लिया जा। हे भौजी, अपने भतीज कहिया गोभी गोझिया खवाए दियो, हमका नहीं गोभी गोझिया खाए का जरूरत ही। तुम्हार भतीज बहुत बदतमीज है। इतनी जल्दी ये झांसे में नहीं आवे वाली। हले अशोक, तुमहिन खाए लियो गोभी गोझिया। अरे काव करत गए, तुमसे कहेन नहीं कि मीठी मीठी बातें करियो। काव करी यार बुआ, तुम्हारी नंद हइये है तनी खड़ूस, खाली वही का नजदीक बैठायन, आ दुई मीठी मीठी बातें करके खाली वैसे कहेन कि तुम हमका बहुत पसंद है, शादी करी हमरे साथे, वत्तेहन में भड़क ही गई। तुम्हारी नंद वही लाग का हइये नहीं ना। चलो अच्छा, गोझिया खाओ, पानी पियो भैया, चलते बना, तोहरे बस का नहीं ना अब ये काम, अब हमहिन का कुछ करे का परी। ऐसे तो ये झांसे में ना आई नंद हमारी। अरे बुआ, तुम टेंशन काहे लेतु? यह तो पहली कोशिश आए रही। हम देखे जरूर, जरूर, जरूर ई का हम अपने बातन में यहाँ हम जरूर पटाए ले जाब। तुम टेंशन काहे लेतु है? चलो भैया, इंतजार करी थे कब वो घड़ी आवे। ठीक है बुआ, तुम टेंशन ना लियो, हम गोझिया खाए के पानी पी लई। अब हम तुमका वही दिन मिलबे जौने दिन यह कामयाब होइ जाई हमारी तुम्हारी बात, ठीक है? ठीक है, ठीक है, बहुत दिन का हम इंतजार करी थे। बस एक बार ई घर से पाँव निखारी कर दिए, कौन इतना भाग भूग का शादी वादी कर लिया जाओ, हमहू पाई छुट्टी। का भा विनीता यार, काहे का रोतू है तुम? का बताई काजल तुमसे, काल हमरे भौजी का भतीज आवा रहा है। तब का, कुछ कहिस का? अरे बात बतकही करे में हमका उका व्यवहार अच्छा नहीं लागा बिल्कुल। आ सीधा शादी का प्रपोज कर दिस, हमका बिल्कुल अच्छा नहीं लागा उका स्वभाव। वही मारे सोच रहन कैसे कैसे इंसान है। और ऊपर से जब हम वही डांटेन तो वो हमरे न ऊपर गुस्सा होइगा। अब भौजी कुछ समझौबो नहीं भई अपने भतीज का। अरे तो भौजी के तुम्हारी भतीज आए, नैहरे क्यारा, काहे समझइहैं? अब कहाँ से बच के जाओगी डार्लिंग? हे विनीता, ई को आए? अरे काजल, यहाँ तो आए वह लड़कवा, जैके बारे में बहिन बतलाई तरहन हमरे भौजी का भतीज। देख रही हो कैसा बदतमीजी करत करत हमरे स्कूले लगे पहुँचिगा। और विनीता डार्लिंग, कहाँ जाओगी बच के? देखो बदतमीजी न करो, हियाँ चले जाओ चुपचाप, हम बताए देत है। हे, हमें सहेली का छेड़े के जरूरत नहीं, ज्यादा नहीं है। हम पंचे अपने घर में शिकायत कर दियाबे ना तो बहुत मारे जइहो। तुम पंचे कइ के घरन मा शिकायत कर दिया हो। अरे हम रिश्तेदार आहिन विनीता के, विनीता के भाभी के भतीज आहिन, का शिकायत कर दिया? इनके बात कऊ मानी भला? मजाक का रिश्ता हमार इनका है। हम कही तुम चले जाओ अशोक हियाँ से, हम बताए देइत है, ज्यादा बदतमीजी हमका पसंद नहीं ना। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे कोई नहीं फंसना। रब्बा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। ला यार विनीता बैग, आओ मोटरसाइकिल लइके आन, तुमका हम बैठाए के तुमका छाड़ी दई घरे, हमहू तो आखिर चल रहे हैं ना अपने बुआ खिया। हे तुम इनकी सहेली हुआ चाहे जौन हुआ, तुम जाओ, जौन है हम विनीता का लइके आइत है मोटरसाइकिल से। आ यार विनीता, बैठा वहाँ यार मोटरसाइकिल में यहाँ। हे विनीतिया, काहे पैदल चले के परे, चलो बैठ लीन जाए। आखिर तुम्हरे भाई भौजी का भतीज आए, जात तो तुम्हरे घरे हैं, बैठ लीन जाए ना, चलो। देख लिया विनीता जी, तुम्हार सहेली कितना समझदार तुमसे ज्यादा। अरे ई का कहतू काजल, ई बहुत बदतमीज है, तुम नहीं जनतू ई का। अरे तुम्हार रिश्तेदार आई, का करिहैं आखिर, जाए तो तुम्हरे घरे रहे हैं। हमका तो इमा कौनो कमी नहीं लागत अशोक मा। तुम्हरी जगह पर हम होइत त हम तो पटाई लेइत। हाँ, बढ़िया दुपहिया गाड़ी से रोज आइत जाइत एक साथे स्कूल है। बाप रे बाप, अरे सोच लियो विनीता, अगर तुम हमें साथे रहिहो, हमसे बातचीत अच्छे से करिहो, तो रोज ही मोटरसाइकिल से छाड़ दियावा करबे घरे, रोज तुम्हें घर से लई जावा करबे। हाँ, काहे पैदल चले के परी इतनी दूरी? हाँ कर दियो, हाँ कर दियो। कितना बढ़िया लड़िका तुमका, का जानी कैसे लड़िका ही पसंद नहीं आवत है। तुमका ये ठीक लागत है, हमका तो इके नेचर नहीं सही लागत है। अरे ज्यादा गहराई से ना सोचो, अपन फायदा देखो यार। अरे तुम अपनी खातिर नहीं, हमरी खातिर हाँ कर दिया। हमका पैदल चले में बहुत दिक्कत ही परत, तुम्हरे सहारे हमहू चली आवा करबे बाइक से। चलो, इके सहेली बड़ी समझदार ही के चक्कर में यहाँ विनीता जरूर पट जइहैं हमसे। चलो अच्छा, तुम कहतो हो तो तुम्हरी खातिर हम बाइक में बैठे लइत है, नहीं तो हम बैठित ना। आ वहाँ बैठा वा जल्दी। ये का जनी हमरे नंद कहिया या अशोकवा भला झांसे में लावा कि नहीं अपने बातन में यहाँ। कतनी जल्दी ई घर से जाए, हमहू कहिया छुट्टी मिले खर्चा पानी से, आजादी से रही अबरा फैल के। अरे वाह, लागत है पटाई लइगा अशोकवा। हे अशोक सुनो, हमार तुहार जौन बात भय बाइक पर बैठे वाली, बताए ना भौजी से, हमारी अम्मा से। हाँ, नहीं तो हमका अच्छा न लागी। वो तो हम अपनी सहेली के कहे पे तुम्हरी बाइक में बैठ ली ना। अरे ठीक है विनीता यार, टेंशन ना लियो, हम तुम्हरी भौजी से ना कहबे। ठीक है, हमार तुहार दोस्ती पक्की होई गई अब। बुआ पाँव लागी। खुश रहा भैया, कहाँ कैसे आए गयो? का बात है अशोक, लागत पटि गए हमारी नंद। अरे बुआ, ऐसी आ तो बताई। अरे पटि गए, जौन ओके सहेली काजल, अरे वह बड़ी समझदार है, वहीं तो पटाई दिहिस, कहिस बैठो बाइक में बैठो। आ तुहारी नंद कहत कि हमरे घर मा ना बताए मैं भौजी से, मैं अम्मा से। बस इका ना जाने पावे कि हम तुमका बताए नहीं बात, नहीं तो यह कल से बैठबो न करी। अब धीरे धीरे बात बने लाग है, देखो फिर हम सीधा कोर्ट मैरिज तक का बात अटाई दिया, अब सीधा भगाए ले जाबे का हम। बस भैया, यह तो चाहते रहन, कौनी तना इका घर से निखारी कर दी, हमार नावो ना आवे, हमारे कामो बन जाए, सांपो मर जाए, लाठी ना टूटे। यही का अस का बिगाड़ो, अस का बिगाड़ो कि पढ़ाई लिखाई सब छोड़ दिए। टेंशन ना लियो बुआ तुम, बस थोड़ा खर्चा पानी तुमका दिए का परी। अरे भैया, काम होई जाई तो खर्चा पानी मिल जाई, हमहिन कहिया नहीं जुहात जुरत। खर्चा पानी, खर्चे पानी खातिर तो इतना बड़ा हमका ड्रामा रचे के परत है। चलो अच्छा, कौनो बात नहीं बुआ, चलो अब हम चलित है। का करे के चलिए, अब आए हो तो नाश्ता पानी खाए पी के जाओ अब। ठीक है बुआ, बनाई दियो कुछ नीक नीक फिर। लाल होने से पहले सजन सोच लो, जिंदगानी का मौसम बिगड़ जाएगा। अरे, एता जाना विनीतिया आए, ई कही के बाइक में बैठ के घूमत है, स्कूल से आए रही है तब। आज तुहार सहेली काजल नहीं आई, बहुत अच्छा करिन, कम से कम तुम अकेले तो आई हमरे साथे। हाँ, काजल के बुखार रहा है, तो हम चली आवा है साथे। अच्छा, ई बताओ पहिले, हम अतने दिन से तुमका बाइक से लई जाइत, लई आइत, छोड़ी जाइत है, अब हम तुमका पसंद आयन कि नहीं पसंद आयन? अब पसंद का हुआ, कौन हमका बियाह करे का है? हाँ, यारी दोस्ती होई गई, तने बहुत आए। अच्छा, चलो, यारिन दोस्ती के नाते सही। यार, एक बात बताई, जौन है, एक काम करो, अब एक घर आवे वाला है, तुम हमरे साथे ना एक टेस्ट करके देखो, ट्राई सिगरेट। अरे, बहुत मजा आवत है। तुम पागल वागल होई गए का अशोक? सिगरेट अब हम पीबे? अरे यार, पियो तो सही, देखो निखारी नहीं का, पियो तो ऐसे ऐसे करके खींचो, देखो कितना बढ़िया टेस्ट आवत है। अच्छा ठीक है, कहा तो देख, पी के देखी। अरे बहुत सुंदरी होई जाई और हीरोइन बन जाई हो अगर तुम सिगरेट पी हो तो। अच्छा, देखी तो भला पी के। अरे दादा दादा, ई तो हमका नहीं अच्छे लागत है। अरे दादा दादा, ई तमाशा होई रहा। अरे विनीतिया तो कतनी अच्छी रही है, ई इतना बर्बाद कैसे होई गे भगवान? ई सिगरेट पिए लाई, हमका काकी से बतावे के परी सब बात। यही लग गई, जाइत हम काकी से बतउबे कि विनीता का सुधार लिया, विनीता बहुत गलत लाइन मा फंसी गई है। इतनी तेज, इतनी पढ़ी लिखी, पूरे गांव सबसे ज्यादा तेज बिटिया, जौन है कि ई लड़िका का चक्कर मा यहाँ परि के बर्बाद होइ गई। यही लग गए हम विनीता के घरे जाइत है। अच्छी लागत कि नहीं यार? पी के तो देखा, देखा हम पी के बताइत है। ऐसे पिया जात, ऐसे धुआं निखारा जात। धीरे धीरे तुमका हम सब कुछ सिखाए दियाब। ए काकी, हम झूठ नहीं बोलित है, आपन जान के नाते हम बताए दीना, काहे से कि हमका विनीतिया का स्वभाव बचपन से बहुत अच्छा लागत, इतना पढ़ी लिखी, इतना तेज, न कहूँ से बेफालतू का मतलब रखे। लेकिन आज जौन हम आँखिन से देखा, ई कबो हम उम्मीद नहीं करे रहने काकी। अबे समय है, अबे सुधार लिए, विनीता बिगड़ गई। हे पतोहिया, चाहे जौन हुए, हमरी पतोह का ना पता चले के चाही, नहीं तो वो तब जौन है कि मजाक उड़ाई या प्रोपागंडा अपने नैहरे तक का जौन है करी दई। कौने लड़िका का साथे घूमत है पता नहीं। हमका जब आज पता चला है रे पतोहिया, हमार बिटिया तो इतनी अच्छी स्वभाव का है, लड़िका का साथे तो कहीं घूमे का बोले के वही का हिम्मत नहीं ना, ऐसे कैसे कर सकत है? हे काकी, कहू का मन नहीं चीखे का रहा था, कहू का मन कहू का पलटी जाए। ठीक है काकी, लेकिन अत्ता बताए दीना है, विनीता का तुम सुधार लियो अब। ई बड़की जिज्जी हमारे दुआरे का बतलाती हमारी सास से बैठी। हे काकी, जौन आँखिन से देखा है ना, आज बहुत बहुत बेकार रहा। उ तो हमार टोला मोहल्ला का नंद आही, विनीता ही खातिर हम कहा बताए दई। उ लड़िका के पता करब कि उ लड़िका को आए, गाड़ी पे बैठा के लई जात। अच्छा चलो बैठी गई तो बैठी गई, सिगरेटो पियावत रहा। सबसे बड़ी बात तो सबसे गंदी बात हमका यह लागी। अरे दादा दादा, लागत बड़की जिज्जी अशोक का हमार नंद का देख लिहिन साथी। अरे दादा दादा, सिगरेटो पियत देख लिहिन। वैसे तो प्लानिंग के हिसाब से अशोकवा एकदम सही प्लानिंग पर जाए रहा, सही ट्रैक पर, लेकिन बड़की जिज्जी देख लेन, हमारी सास से बताए दिहिन। अब का होई? अब हम अशोक का फोन करके बताई दे, भैया काल्हिन मामला रफा दफा करो, हमारी नंद का यहाँ भगा के लई जाओ, नहीं तो यहाँ सब पोल पट्टी खुली गई। चाहे जौनी तनही का पटाए के निखारो घर से। अच्छा तो ये काकी, अब हम चली थे जानियो, बहुत देर होई गई, हम कहा बताई दे, लकड़ीवा एक बोझ लइके आई तरह दुआरे धरी। ठीक है पतोहिया, बतावे खातिर बहुत बहुत धन्यवाद। अपनी बिटिया का यहाँ हम सुधार ले आवे, टाइम है। अच्छा तो काकी चली था, अपन जान के हम बताए दीना, बुरा ना मानियो, हंसी मजाक नहीं उड़ाई तो जैसे तुहार बिटिया, जैसे हमार नंद बिटिया, बहनी बिटिया, सबकी बराबर है। अरे पतोहिया, हम तुहार स्वभाव से वाकिफ बहन जाओ। बतावा भला, आजकल नीकी नीकी बिटिया कब न बिगड़ जाए, कौनो भरोसा ही नहीं ना। इनके पतवा कब पता ही नहीं, सब बातें नहीं, पता नहीं का सोचे का ना सोचे। ये अशोक, आजे रात में हमारी नंद का यहाँ घर से बाहर भगाए ले जा। हाँ, बड़की जिज्जी हमें टोला मोहल्ला के आई, हमारी सास का सब बताए दिहिनी, तुमका पंचन का देख ले गए सिगरेट पिया था। टेंशन न लियो बुआ, तुहार नंद का अब हम पटाई लई गए ना। आजे रात में यहाँ देखो घर से निखारी करवाए दे, तुम पाई जइहो पिछुट्टी। ठीक है, अब हमरे कहे में वह चलत, जौन जौन हम कही तौन तौन करत है। तब भैया ठीक है, अब हमारी बूढ़ा खवाए पिया के उनका संझा कहीं हम जल्दी सोवाए दई थे और रात में यहाँ आई जाओ। ठीक है, इका लई जाओ बाइक वाइक से, अब कौन इतना प्लानिंग बनाए के। हाँ, तुम्हारे प्यार के झांसे में फंसी गए हैं, और का चाहिए? तने दिन से कोशिश करे, कोशिश बस कामयाब हो जाए एक बार, हमहू पाई छुट्टी। ठीक है बुआ, आज रात का इंतजार करो। बस आज रात एक आखिरी रात है, नंदरानी पढ़ाई लिखाई करें अच्छे से, हाँ, नहीं तो इनके पीछे पैसा में हाँ हाँ बर्बाद करें, 5-6 लाख रुपया बियाह में बर्बाद करो, इनमें बीए कराओ, आ सब चीजन से छुट्टी पाई जाब। हाँ, अब कही दिया बे बूढ़स की काव करी, तोहारी बिटिया नालायक निखर के भाग गए देखो। फिर रानी बन के ई घर में रहबे हमारा फैली के, दुनिया के भरम जाला से छुट्टी मिल जाई। ए अशोक, अतनी रात कहीं हमारे घरे कैसे चले आए तुम? अब का करी, तुम्हारे बिना अब हमार मन नहीं लागत है यार विनीता, हम तुमसे प्यार करे लागेन बहुत ज्यादा। यार तुम हमारे साथे भागी चलो, हम दोनों जने कोर्ट मैरिज कर लिया बे। ई का कहा था अशोक? प्यार तो हमहू करे लागेन, लेकिन जौन है कि भाग के शादी न करबे, हम अपने घर में बताई देबे तो हमार अम्मा, हमार भौजाई, भैया लोग सब लोग मिलके करिहैं शादी। हे विनीता, तुम समझे कोशिश करो, तुम्हार घर वाले हमरे खियाँ बियाह ना करिहैं, काहे कि जौन तुम्हार भौजाई हैं उनका नैहरे के हम आहिन, आ जौन है कि तुम्हारे भौजाई के नैहरे वाले जौन है, हमार अलग अलग घर बना है, हमरे घर से उनके घर से लड़ाई है, बियाह ना करे दिया है। हम तुम्हारे बिना अब नहीं रह सकित यार, हमें साथे भाग चलो, हम शादी कर लियाबे। ऐसी बात है, अगर शादी न करे दिया है घर वाले तो यह है ऑप्शन बचबे भवा भागे के यार। देख लिहो काकी, हमका मोटरसाइकिल के आवाज दुआरे हमरे सुनाई परी, तबहिन भाग के हम तोहरे घरे तुमका जगा के लइके भीतरे आवा। देख लिहो, ई वही लड़िकवा आई जौने के साथे बाइक से घूमती रही वही दिन। और दादा रे दादा, मौके पर ना आई जाती, दुई जने भाग लिए आज प्लानिंग बनाए। चलो हम बैग वैग ले, कपड़ा वपड़ा पैक कर ले, तो फिर चली तोहरे साथे। अरे बैग वैग लइके ना, बस ऐसे निखर चलो, कपड़ा वपड़ा पैक करे कौन जरूरत ही? का हुआ कपड़े ना मिली है हमरे घर में? वाह वाह विनीता वाह, खूब धोखा दी, हमरे आँखी में धूल झोंके हो। इनका कुछ न कहो। हे अम्मा, इनके साथे हमार बियाह कराई दियो, गलती तो हमसे भावे भय, अब भागे के प्लानिंग रही है। अरे बुआ यार, सब गुड़ ग्वाबर होइगा, मौके पर यह मोटकी, ये तोहार सास पता नहीं कहाँ से आइ गए। ये मोटकी जान गए जौने दिन से, वही दिन से पाछे पड़ी गए हैं। ये देख लियो, अब भाग जातू आज तो छुट्टी पाई, तब देखा बूढ़ा कौन फैसला लेती। अरे नानी, जब तुमका कौनो लड़िका पसंद ही आइगा रहा तो बताई देतू, भागे का प्लानिंग करे कौन जरूरत है? बियाह कराई देइत नानी, पढ़े लिखे जाती रही, यहीं करती रही गया। हम तो जानित रहन हमार बिटिया बहुत अच्छी पढ़े लिखन, बहुत तेज है। उ तो हमार या मोटकी ने बताई दिया तो हम जनबा ना करित। मोटकई तो सारा गुड़ ग्वाबर प्लान चौपट कर देहिन। हे सासू अम्मा, का करे कहिए, नंदरानी इतना गलत काम करिन है, कौनो लड़का के साथे संबंध रखी रही है, आय, अब भागे प्लानिंग कर लिहिन तो भागे नहीं देतू, का करे कहिए इनका, ई बिटकी बिटियन कहिया रखी के। अरे पतोहिया, ई का है बतलात ही है? अबे कम से कम हम पंचे जान गए, यहाँ गली में आई रही, बेइज्जती नहीं बनी, पूरे गांव टोला मोहल्ला में रिश्तेदारी में बेइज्जती न होई जाते, भागी जाती तो। अब जानिन गए तो एके अच्छे से हम शादी बियाह कराई दिया। अबे कौने गांव का लड़का है, कौन आई हो? हे अम्मा, हम बताई तो भौजी का भतीज आए। भतीज आए यही के? ई का मने सब कुछ पता रही, बतौबो नहीं बे कुछ? हम का जानी सासू अम्मा, हमका का पता रही कि हमरे भतीज के साथे ई चक्कर चलत है। अरे आवत जात रहा हमार भतीज हमरे घरे, लेकिन ई का जानी कि हमार नंद जौन है पटाई लई वही का। हम तो कही तो भागे रहे तो भागे नहीं देतू, काव करे का शादी बियाह करवावे का। अरे पतोहिया, ई काहे कहत है? अरे ई तोहार सगा भतीज हुआ, आखिर तोहरे नैहरे वालन के तो बेइज्जती होई। इसे अच्छा भले कि भागे कौन जरूरत ही, अच्छे से 4-5 लाख रुपया लगाए के वैसे शादी करवा रहन, गाड़ी घोड़ा दिए के तैयार रहन। काली बम्बई से बेटवा के बोलाई और इनके सबन के शादी रिश्ता तय करके शादी कर दे जाए, अपने घरे रह जाए। हमारी बिटिया घर के घर में रही, काव करे का। जाहे खातिर अतनी लंबी प्लानिंग शुरू से बनाने की उछिन होइ जाए हमार नंद। अब जौने बियाहे छुट्टी पाई, बियाहे में पैसा लगावे छुट्टी पाई, पढ़ाई लिखाई से छुट्टी पाई, सब काहे वत्ते जौन है गच्चे में गिरे ना। अब तो बियाहवो करे के परी, पोल पट्टी खोली के पैसो लगावे के परी, कौनो प्लानिंग कामे नहीं आई।